अरे जात हई आज ससुरारी हो, ससुरारी हो, भैया कई के तैयारी। हाँ, जात हई आज ससुरारी हो, ससुरारी हो, भैया कई के तैयारी। आत हई अब 3-4 दिन तो रहब। या रोजे रोजे बढ़िया नीक नीक खाना खाबै। अरे खाए खाए दहिया कई लेबै भारी हो, भैया जात हई ससुरारी। अरे चला चुलबुला के पप्पा, तनी और तेज चलावा साइकिलिया। तू तो ससुरारी जाए के खुशी में इतना झूम गया कि साइकिलिया के पैडलिया मारे के भुलाए गा। चला जल्दी जल्दी चला, पहुंची अपने नैहरे। अरे मटका, चलावत तो हई, अब पैडिल मारे में जांगर लागत है। कहेन तुमसे खाना वाना बनाए दिया, कुछ खाए लेई तो ओकरे बाद चला जाए। इन मेहरारू सुनिस ना हमार अक्का, वैसे भूखे पेट हमें पैडिल मारे के परत बा, साइकिल हींचे के परत बा। हमहीं जानत है कितना ताकत लागत बिया। पैडिल मारत मारत सारे क हमार तेल निकल जात बा। अरे चुलबुला के पप्पा, चिंता ना करा, पहुँचे के बाद ही बढ़िया बढ़िया आइटम बना के रखे हुई है हमार अम्मा। अब चल के वहीं खावा जाए पेट भर के। अब जितना दुख दर्द परेशानी भूख प्यास हुए सब अब खत्म हो जाए घरे पहुँचे के बाद। ए मटका, उ तो अब जाए के बाद ही पता चले का का बनाए के बैठी है तोहार माई। हाँ, चला चला जल्दी जल्दी चुलबुला के पप्पा, ज्यादा बतकही ना करा। चल मेरी धन्नो, चल चल चल। ए चुलबुला के पप्पा, और जोर लगा के हैसा, जोर लगा के हैसा। अरे चले रहा और तेज जोर लगाए रहा चुलबुला के पप्पा। ए मटका, केतना जोर लगाई देई? ए भाई, अब केतना जोर हम लगाउबे करी और केतना खींचबे करे हमार साइकिलिए। मटकी के देखत हा, 10 मेहरारू के बराबर तो अकेले बा ई मटकी, तो कहाँ चले साइकिल? ऊपर से तनी बड़ी गठरी लइ लेहे बा। अरे मटकी, गठरिया में का बा रे, इतना कुल्ले भरे है? अरे कपड़ा बा, और का भरे है? दो सेट तोहार बा, चार ठे साड़ी हमारी बा। ए, इतना गरू कैसे कपड़ा होई गा बा रे, कि साइकिल ना चलती बा, ओ बल्लू डोल जाती बा। अरे चुलबुला के पप्पा, वो थोड़ी के चाउर पिसान और रखे हैं गठरिया में। का? अरे हमार अम्मा फोन करे रही तो नहीं कहिन कि थोड़ी के चाउर और पिसान ले आइस बहिनी, तो वो बांध लियन गठरिया में। ए मटकी, चाउर पिसान तोरे नैहरा में नाई ना रे अक्का, तब कौन फायदा ससुरारी जाए? तो वह नियाद भाई ससुरारी जा तो अपन राशन पानी लेके साथ जाए भाई। अरे भाई, मटकी यक्कै माई दुइनो यक्कै खानी है। अरे जिनगी रियगा होई गए राम, जिनगी रियगा होई गए राम, जब से भावा हमर बियाह, जिनगी रियगा होई गए राम। हाँ, हाँ, चुलबुला पप्पा, बस आए गा गौआ, हमरे अम्मा के। हाँ, चला पहुँचन तब कौनी खान सारे। तो चुलबुला पप्पा, वहीं अगला खड़ंजा जौन गा बा, वहीं उतार दिया हमें, पैदल चला। काहे खड़ंजा बहुत उबड़ खाबड़ बा, गड्ढा अड्ढा बा, हुआँ चलाई ना पावा, साइकिलिया बेकार होई जाए। अरे, अभी तक ई तोरे गाँव खड़ंजा होई ना सही भवा। अरे, 10 साल होई गा, पता ना कई रहे प्रधानी चेंज होई गए हुए। अभी तक सारे खड़ंजा ऐसे उबड़े खाबड़ बा भाई। ए, सारे प्रधान वर्धान बस रुपया देखत, सारे रुपया खाए लिए, सारे कौनो काम करवाउते ना। यही के मारा कहित भैया, जब तक बनवारी पांड़े प्रधान न बनिहे, कौनो विकास ना होए एह देश में। इन भाई जब चुनाव में खड़ा होए तो सारे के वोटवे ना मिले तक को, सारे वह दारू मुर्गा बिक जात है कुली। अच्छा चला अब रोका साइकिलिया, प्रधानी के सपना ना देखा। सपना तो हम देख ले ही प्रधान बनाए का, प्रधानिया के सपनवा आपन हम पूरा तो करबे करब, अब की ना तो अगले प्रधानी में। अरे, ई का कहत है तोहरे सब जने? हमार दामाद जी पैसा लेहे रहे तोहरे सबसे, हमरे बहिनी के बियाह करवावे के, बियाहवा ना करवाइन। हाँ समधिन, अरे बड़े परेशान हैं, ये सऊदी में कमात है बेचारू, आए रहे अपन काम धाम छोड़ के अपने भतीजे के बियाह करवावे। अब ये बनवारी इनका पलझाई के कुल रुपया ऐंठ लिहिन, अब बियाहवा नाई करवाइन। साले 15-20 लाख रुपया बेचारू के हम सब बर्बाद होई गए। अरे मोरी माई, 15-20 लाख रुपया? अरे हम दामाद जी तो हमें अक्का दाम बताउबउ ना किहिन कि इतना रुपया बतावा, ना अक्का हजार हमरे लगे पठवाइन रुपया वही। अरे समधिन, अब आखिरी उम्मीद तुहिन हुआ हमरे सबके। यही के मारा तोहरे लगे आए ही हमरे सब उतना दूर से। दिन अब तुहिन हमरे सबके नैया पार लगाए सकत हो। हमरे भाईन के बियाह अपने छोटकी बिटिया से कइ दिया। और देखा, पैसा वैसा के चिंता ना करा, तुहू का हम सगुन में दियब 1.5-2 लाख रुपया। अरे फुरा समधी, 1.5-2 लाख रुपया हमें दिया बा तू। हाँ, हाँ, बूढ़ा, अरे, बड़ मनई आदमी है, सऊदिया में कई साल से कमात है, वहीं रहत है। हाँ समधिन, अब आवत के अबकी तोहरी ताईं सऊदिया वाली सड़िया ले आउब। अरे 1.5-1.5 की, 1-2 लाख के साड़ी बिकात है हुआँ। अरे 1 लाख, 1.5 लाख के साड़ी? ए समधी, साड़ी वाड़ी हमरे ताईं न लाया, हमें खाली रुपया दे दिया साड़ी के बदले। अच्छा ठीक बा, रुपया ही दे दिया, ओका चिंता ना करा तू, बस बियाहवा फाइनल होइ जाए के चाही। हाँ, हाँ, जान लिया फाइनल ही बा। इतना अमीर परिवार बा तोहार, इतना बढ़िया खानदान बा, तो इससे बढ़िया खानदान कहाँ मिले हमरे लड़की के ताईं? हाँ, तो बूढ़ा फिर काव कहतिया? अरे काव कहइ बा, बियाह फाइनल बा जाना। ए अम्मा, हम ना बियाह करब ऐसे हइया काटे सुखवा से। अरे सढ़ुआइन, ई का कहतिया? काल तक त तू राजी रहे बियाह करे के ताईं, अब कैसे बदल गई तू? अरे एन्हन सारे हियाँ का करत है हमरे ससुररिया में आइ के? अरे हो देखा, आइ गए हमारे दामाद जी, आइ गए। अरे अम्मा, एन्हन हइया काटन का करे बुलाए हा? अरे बिटिया, हम नाहीं बुलाए हई रे, इहन के सब आए हैं अपने। दुलहिन, हमरे सब आए रहन यही सुखे के बियाहवा फाइनल करवावे। अब समधिन पूरा फाइनल कइ देहे हैं, अब बियाह फिक्स होइ गवा। हाँ, अबकी बढ़िया पक्का होइ गवा सब। अरे सढ़ुआइन, काहे रोवतिया? हमसे बियाह कइ लेबू तो तू जान लिया तोहार जिंदगी बनी जाए। का लई चलब सऊदिया घुमावे, सऊदिया। अरे अम्मा, ई का कहती है? बियाह तू फाइनल कइ दियो सढ़ुआइन के, बिना हमरे सबसे पूछे? अरे का पूछे के बा बेटवा, इतना बढ़िया रुपया दिया तहे समधी, तू तो रख लिया रुपया, अकेले हमसे बताबो ना किया, 10-20 लाख रुपया ऐंठ के लाया। अरे अम्मा, यो। का करता है? हमें सब बताइन बुढ़ावा वहीं के। अरे अम्मा, तू जानती ना, ई सार सुखा महा हरामी, एक नंबर के लफंगा मनई बा। ऐसे बियाह करवा के सढ़ुआइन के जिंदगी बर्बाद थोड़ो करे के बा। अरे एन्हन सारे एक नंबर के नशेड़ी दारूबाज मनई है सारे। ई सार सुखवा, हौ बुढ़ावा, दुइनो सारे वहीं जाए के रोज ठेका बैठ के सारे पियत दारू। तो पी के ओकरी बाद सारेन का कौनो होश हवास नाहीं रहत, कहूँ नाला में पड़ा रहिहैं, कहूँ नरदहा में। अरे मोरी मैया, नशियरिया है, हइया काटे एन्हन का? अरे नाही हो समधिन, वो हट, भोड़हा भाग जा हियाँ हमरे दुआरे पर से, नहीं तो ते उठा के अपन डंडा ला, यहीं मार मार के गिरा दिया। भाग जा हियाँ से अपन घर से, चाहत हूँ। हाँ अम्मा, लठिया निखारा एन्हन सारे, ऐसा ना भगिहैं। निखारा लठिया, सारेन का मार के हम भगाई अब्बे। रह जा अम्मा, रह जा, लठिया लेके आवत है। हाँ, ला बहिन, ला, ला लठिया। ए, सुखवा भाग सारे, नाहीं तब मामला गड़बड़ाई जाई। भागा हो सखुनी मामा, ये ससुरारी में नाहीं तब लठ से स्वागत करती हैं बूढ़ा।